अरे बापू, कमरिया बहुत पिरात बा। ये डॉक्टर भैया, हमें जहर के सुई लगा दो, हम मर जाई, हमें नाई जिए क बा। अरे बाप, कमरिया के सुइया लगा दो हमरे। हमार कमरिया बहुत पिरात बा, कमरिया में के नसिया टुन्न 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 करत बा। ये डॉक्टर भैया। ललकी, ये ललकी, तोर का हाल बा रे? ठीक ठाक है? अरे का ठीक है जिज्जी, मारे दहिजरा पूत सड़वा हमरे लोग के जिंदगी बेकार कर दीस। मारे एकदम कमरिया हमार तूर दिए बा। अरे सूतल है, सूतो नहीं रहा, ऐसा लागत बा, जैसा लागत बा कमरिया में जो कुचुर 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 भाला भोंपत बा। अरे जिज्जी, अब हम का बताई? दखिनाही, ये दखिनाही, अरे तोहार का हाल बा हो? अरे जिज्जी, हमार हाल ना पूछो, हमार हाल ना पूछो, हम ठीक बा। अब हम आपन हाल बतावे लायक नहीं है। हमार जिए मन नहीं कहत बा, इहे मना कहत बा, या तो डॉक्टर भैया हमरे देहिया में से हमार कमरिया काट के निकाल दिया, या तो एकर कोनो सुई दवाई कर दे। अब डॉक्टर भैया आवत हन, कह दो हमरे कमरिया में प्लास्टर चढ़ाई दियो। अरे अब का बताई हम जिज्जी, एकदम हमरे कमरिया बुरा हाल बा, मारे एकदम तोड़ दिए बा। ओकर सिंहिया, ओकर दहिजरा पूत के सिंहिया सड़वा कहीं, ई हमरे कमरिया में हलि गया बाटे ऐसे, जैसे जैसे भाला लागे, एकदम कच्चे से हलि गया है जिज्जी, अब का बताई हम। अरे जाए दे रे दखिनहिया, हमरे लोग के नसीब टेढ़ रहा कि हमरे लोग सूत उठ के साग खोटे गए। मने बताओ, कहियो ना जाए जात रहा साग खोटे, लेकिन हमरे लोग के नसीब टेढ़ रहा। अब का करबे, अब का करबे दखिनहिया, जाए दे। ये ललकी, ललकी रे, ते बनवरिया के लगा फोनवा किए रे, दहिजरा पूत अबहिन तक ना आया। किए रे फोनवा? हाँ जिज्जी, हाँ किहे रहन। कान कहे ना आइन बनवारी भैया अबहिन तक, कहिन अब्बे आवत है हम हॉस्पिटलवा में, अबहिन तक ना आइन। अरे अब तुम तनका हमरे लोग के सुई दवाई कुछ हो जात, तनका पीरवा कम हो जात। अरे बाप हो, आ, चमक गा कमरिया रे बाप। वका तो मजा आया है दहिजरा के पूते का, वका मजा आया होई। हमरे लोग का सा मार दिस, वका तो मजा आया होई। उ का करे आई है, का करे आई, मने बताओ। अब तक दूसरे मेहरारू चटान होत तो वकर मर्द अब तक हॉस्पिटल में पहुंच गए होत। ये दहिजरू के पूत कानी कहाँ है? उनका मेहरी हम मरत बाय, उनका मेहरी हम मरत बाटे, वो कानी कहाँ दहिजरू के पूती ना आई कि जल्दी चली, कुछ सुई दवाई करवाई दी। अरे का हो तीनों जनी, का हाल बाय? अरे बनवारी भैया, अरे आओ, आओ, आई गयो तू। कब्बे से ना तुही का गोर थे भैया। जाओ, जाओ डॉक्टर भैया के बुला लाओ, कह दो आवे हमरे लोग का कुछ कह दिया है। अरे बहुत कमरिया पिरात बा। अरे सड़वा बहुत मारिस पटक पटक हमरे लोग के। जाओ, जाओ लिया लाओ, जाओ। अरे तब सूत उठ के तोहरे लोग घर में साग खोटे तब का होई? लियो, लियो साग खोटे के मजा, घर ही साग खोटे। दहिजरू पूत, यहाँ से भागिन जाओ, बताई देत हई। अगर डॉक्टर के बुला के लायक सुई दवाई करावे को तो करवाई दो, और नहीं यहाँ से भागिन जाओ, मजा लियो भरना दहिजरू पूत, समझो कि नहीं? आई ये मजा लिया, हमरे लोग का मजा लिया है नहीं, हमरे लोग मरत है तो हमरे लोग का मजा लिया थन देखो, साग खोटे, तू ही ले लेते, तू ही डरते हो सगवा लायक बनाए तब, ठीक बा? हम अकेले गए रहन, अकेले खाए खातिर गए रहन। तू ही सग पहिता असल रहो, कहीं सग पहिता खा मटका, हम सग पहिता खाए बा, दहिजरू का पूत, अब तू ही खातिर गए रहन बेथुआ खोटे, तू ही खातिर गए रहन। अब बताओ, साँड़ मार दी, तुम्हें मजा लेथन दहिजरू पूत हंसा थे। अरे तो हाँ, हम ई थोड़ी कह रहे कि तू सूत के उठा जाओ, हम खातिर बेथुआ खोटी लाओ। हाँ? हम बेथुआ खोटे कह रहे सूत उठ के? हम कह रहे तनिका संझा के टाइम जब घम घम हुए तब जाए खोटी लाए। तब सूत उठ के बताओ सितियम चल रही है बेथुआ खोटे यानी के लोग। हम मैं खत्ती, हम मैं अकेलिया खाए के रहा। अरे दहिजरा का पूत, तही तो कहे है कि जा मोटकी हम्मे खत्ती बेथुआ खोटी ला सग पहिता खाए मन कहत बा, तब तो गरहन दहिजरा का पूत, आय, मार दी तब का करी, मार दी तब का करी, करइबे कि नहीं दवाइया? करावे को कराव दहिजरू पूत, नहीं तो भागिन जा, बताइ देत हई। अच्छा, अच्छा, रुक, रुक मोटकी, रुक, बलाए लाओ थी डॉक्टर काका के, रुक। अरे हाँ बनवारी भैया, बला ला जल्दी से, हमार हालत बहुत खराब बा, हमसे सुतहु रहाइस नाई लागत बा, हमार कमरिया बहुत पिरात बा, लागत बा पजरियो करक होई गए बा हमार, रे बाप हो, बला ला भैया, बला ला जल्दी से बला ला। अरे दखिनहा, रुक जा, रुक जा, बलाए लेके आवत है, रुक जा। ये नहीं दहिजरू के पूत खत्ती हम साग खोटे गए, बेथुआ खोटे गए, अब ये नहीं दहिजरू के पूत हमार हंसी उड़ावत है, बताओ। इहे हुए, इहे हुए, इहे हुए हमार मर्द, बताओ ये। क्यों कहिए ना दहिजरू के पूत के हमार मर्द हुए? हम साँड़ मार दी, हम तनके भर चटाई गन तो हमार मजाक उड़ावत है ये दहिजरू के पूत। अरे अम्मा, ये अम्मा, तो लोग के साँड़ मार दी हम सुनन है। कैसे? आई गयो कल्लू बेटवा, आई गयो। अरे अब का बताई बच्चा, हमरे लोग सुबहिया सुबहिया चली गए वही खेतवा में, मार दीस दहिजरा के पूत। कमन सड़वा रहा सार, कमन रहा जौन हमरे अम्मा के मारिस? बता तो अम्मा, डिल्लहवा रहा, जौन ऊपर डिल्लवा निकल बा उहे रहा? अब जाके दहिजरा का पूत, जमने आवत हैं तमन नीके आवत हैं। अब दहिजरा का पूत हमरे लोग के दौड़ाई से मारत रहा, हमका डिल्ला देखत हैं दे। आ? अरे नाई अम्मा, हम यह नाते पूछत रहन, अगर सारे डिल्लहवा रहल होई तो आज ओका बांध के बड़ी मार मारब। कैसे मारिस हमरे अम्मा लोग के? आय, आज ओका बड़ी मार मारब। बता, बता तो पहले, डिल्लहवा रहा सार? अरे नाई बाबू, डिल्लहवा नाई रहा, वो करिक्का सड़वा रहा जौन चितकबरहवा बा, भुअर भुअर लोहा कलर के बाटे वैसे, उहे मारिस दहिजरा के पूत, उहे मारिस। ओ अच्छा, लोहवा सड़वा रहा, ओका तो सारे के हम बहुत खदियारीला अपने खेते में से, बहुत आवाला सरसोईया कुल चरा। हाँ, ओका बहुत खदियारीला। रुक जा अम्मा, रुक जा, आवे दे, आवे दे, अब की सारे खेते में ओका पकड़ के सारे बांध के मारा, अब की सारे कैसे मारिस उ। अरे, हमरे फूलगेनवा कहाँ बा? आ कल्लू, हमरे फूलगेनवा कहाँ बा? उ नाई आए हमें देखे। अरे बाप हो, हम ये जिंदगी और मौत से लड़त है। उ कहाँ बा भतार काटी, उ नाई आए? अरे नाई दखिनहा चाची, आ है, आ है। आवत है फूलगेना, हमहू संगरिया आए रहे, मैं वहीं रही, हम कान कहाँ रुक गई है। हम कहन चली देखी पहले हमरे अम्मा का हाल बा। मैं फूलगेना वहीं रही, हम रुक गई है। अरे अम्मा, तुहे का होई गे दादा? लियो, लियो, आई गई तोहार फूलगेना बिटिया, आई गई, लियो, जेका याद करते रहे, लियो, आई गई। आई गई फूलगेना बिटिया, आय, देखो, देखो तोहरे अम्मा का हाल भे बा, देखो। अरे अम्मा, ई कैसे होई गे तोहरे दादा? आय, कहाँ मार दी सड़वा, कहाँ, कहाँ लाग बा? अरे अब का बताई बिटिया, अरे बहुत बुरी तरीके से मार दीस हमें एकदम। गए रहन सगवा खोटे वही खेतवा में, हम सोचन तोहरे लोग खातिर साग भात बनाई दी। हाँ, दहिजरा के पूत पिछवा से लोकारी के बहाइस दहिजरा के पूत एकदम आसमानवा में पहिले फेंकिस, फिर गिरे नीचे धाम से। बोला कमरिया चुर्र से टूट गया जैसे लागत बा हमार कमरिया। आ तब से चुन्न चुन्न होत बाटे निचवा से, एकदम पिरात बाटे, लागत खूनवा उनवा जाम गया बा पूरा, करिया रीठा भय बा, हम देखे ना दादा। अरे अम्मा, तोहरे लोग का सार मार दे। भतार काटा, तोहरे लोग हमें देखा आया है कि हमरे लोग का हंसी उड़ावा आया है, ये बताओ। जेका भतार काटो हंसे को यहाँ से भाग जाओ, भागिन जाओ यहाँ से, बताई देत है हम। नहीं यक्का जने खैर नहीं बागर अब की हंस दिया तो। ये हमरे लोग का यहाँ बुरी हाल भय बा, तोहरे लोग हंसत है। आय, इनाई, इनाई के जाई डॉक्टर वाक्टर के बुला के लेके आई, हंसत है। भाग, भाग यहाँ से भतार काटी, भाग। बाय गाड़ी फूलगेनवा भाग गए। फूलगेनवा भाग गए। आ तू, तू दहिजरू पुतिया प्रसादी बटत बा, लड्डू लेत हौ। नहीं भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग। अरे जात है दादा, जात है, गुस्सात है। अरे हाल चाल ले, वो खत्ती गुस्सात है, जात है। हाँ जी, तो बताइए आप तीनों अब कैसा फील कर रहे हैं? अरे डॉक्टर भैया, आई गयो, आई गयो डॉक्टर भैया। अब का बताई कैसन फील करत हई। बड़ी दुख होत बा, बड़ी तकलीफ होत बा, नीचवा से एकदम सुते मना नाई खात बाटे, कमरिया चुन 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 करे बाटे एकदम। कान के लाई के ठू तोरे उहे जो लड़किया बाटे, जौन आवाली दौड़ दौड़ हरदम उज्जर उज्जर पहिर के, उहे लाई कान के सू कह के छिड़की से, आ तब से चुनचुनात बा पूरा नीचवा से डॉक्टर भैया, का बताई। उसको मूव बोलते हैं जी, मूव। उसने आपके कमर में मूव लगाया है, मूव। अभी आपको थोड़ी टाइम में रिलीफ हो जाएगा, ठीक है? आप लोग आराम कीजिए। हाँ डॉक्टर भैया, सही कहत हौ, तनी तनी आराम तो मिलत बा, लेकिन नीचवा से पसीजत यस बाटे कमरिया, और चुन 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 करत बाटे। हाँ जी, तो अभी आप लोग को थोड़ी देर में आराम मिल जाएगा। अब आप लोग आराम कीजिए। और वो क्या कहते हैं उनको, बनवारी, बनवारी जी हमारे कैबिन में है, उनको हम कुछ दवाइयाँ लिख के दे देते हैं। आप उन लोगों के साथ में घर पे चले जाइए और सुबह शाम दवाई खाते रहिएगा, ठीक है? ठीक बा डॉक्टर भैया, ठीक बा, जैसन सोचो, ठीक बा। ओके, ठीक है, तो हम अब चलते हैं, ठीक है? ठीक बा डॉक्टर भैया, ठीक बा, जाओ। चलो, अब कम से कम घरा जाए लायक हमरे लोग होई गए, ठीक होई गए कम से कम। चलो ठीक बा, ठीक बा अब। तब और हो, तीनों जनी मिलल कुछ आराम? चली अबे, चलल जा घर की ओर, के बहिन और ही आराम करबू तोहरे लोग सूती सूती? मने हमरे लोग यहाँ आराम करता है, आय? अब होई गए बात घटना घटी तब करही पड़ी। कह लियो, कह लियो, कहियो हमरहू लोग के दिन आए तो हमरहू लोग कहब, कह लियो। का कह लिया? का कह लिया? मारी 1500 के चूना लगवाए दियो तीनों जनी मिलके, का कह लिया? चलो, चलो, अब कब्बो पचिलारे सूत उठ के ना जाई, ना जाई कब्बो साग खोटा, ठीक बा? चलो। जा ये दहिजरा का पूत। खटिया पर लदी हई, एकदम बोकारी नाई निकरत बा, लेकिन जबानी पे काबू नाई बा। कुतुर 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 कुतुन्नी यह चला करत बा। इहे तोहार असली सजा इहे है। गरियाव, गरियाव, चलाव अपन जुबान, तोहार असली सजा इहे है। मोटकाव, मरत हई, लेकिन अबहिन देखव, रहाइस नाई है। बढ़िया है, बढ़िया। हे प्रभु, बिहान फिर से एक साँड़ भेजो, फिर पटके उठाई के। हाँ, हाँ, तू तो कहबे करबो, तुहे तो मजा आवते बाटे। हमरे लोग चटानी बाटी ना, हमरे लोग नहीं, खाली हम चटानी तो तुहे तो मजा आवते बा, कहबे करबो, दहिजरू का पूत। देखो भैया लोग, ई है हाल, हैं? चटानी है, एकदम बोकारी नाई निकरत बा, लेकिन गारी नाई बंद होत बा। तो एक काम करो भैया लोग, अगर हमरे खान तोहरो लोग का मजा आए हुए, तो एक काम करो, वीडियो लाइक करो, कमेंट करो और शेयर करो। और हाँ, नीचवा देखो अजय कार्टून चैनल या अजय कार्टून वीडियो, सब्सक्राइब कर लो भैया लोग जल्दी से, ठीक है भैया लोग? तो चलते ही मिला अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम।